बा, हम ना हो जाब नैहरे। सबसे भैया की नानी के यहाँ। कहाँ? चल, आ चली नानी के यहाँ। हम ना जाब नानी के यहाँ। काहे के? हम वहाँ ना जाब। नहीं, आओ चली। हम ना जाब नानी के यहाँ। और जाब का करत? देखा तो भूख लागल, पेट जब भरबन गए, का करब यहाँ रह के? अरे पेट अब वो हम परदेस हम छाए हैं ना, भेजबे भाजब ना कहीं तो तू जाबे करे। अरे तो हमहूँ तो ऐसे परी है। तो चला, तो वहाँ चला हमारे साथ। अरे तोरे संग हम काहे जाई है, हम अपन घर दुआर छोड़ के, दिन भारी गृहस्थी छोड़ के, अब चाहने के भूख दुख आई हमसे देखा बर्दाश्त ना होता, हम जात है के। ये है बेटवा, तोहार मम्मी छोड़ के चली गई। जाए दे, चला से माँ के घर के लिए आओ, पाँच आज पापा ये। आज, हाँ, आज कौन दिन रहा आज? आज इतवार है ना? हाँ। आ जाइए, चला ठीक बा, जाए दे, चलिए अब। चला ठीक बा, चलिए। अच्छा। गर्मी लागे, हालत खराब हो गया। इतनी गर्मी, इतनी गर्मी, का बताई। सो तब हम नींद वहाँ पूर हो पाए। अरे बड़ी माई जी, पूछा मत। बरोबर मुना करें का घरा में। अरे राम रे। आ गए पापा। हाँ माई। बैठा। अरे राम रे। बड़ा गर्दी रहा का बेटवा? बहुत गर्दी रहा माई, का बताई। अब गाड़ियो लेट रही का आ गया? गाड़ी तो लेट रही, गर्मी इतना माई जैसे भूसा भरा है, ठुसम, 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 ठुसम। अरे माई, कैसे आया बेटवा? अरे, दब एक गोड़ उठाई, दब एक गोड़ उठाई। बहुत नरक होइ रहा जाना मनइया। तोरे की सीजन मनई कम आवत है, पता न का मतलब कुल मनई चला आवत है। बात तो सही है वह। और माई, का बेटवा, बताई काहे, बेटवा? काहे उदास बेटवा हमार भैया? का करई है, आज चार दिन होइ गए चूल्ही आग बरे। चार दिन माई? और चार दिन वो भूखी रही, पुआस के तो नैहरे चली गई। काहे माई ऐसे अब उनके आठ दिन नैहरे गई, आज चार दिन, दो दिन मांग मांग के इसलिए माई खाए क्यों सब पिया। मांग के चलाए हो तुम? कई दिन मांग के लिए आओ बेटवा, हमार जब हमें रोज के दुख उठावे के बा, तो कई दिन मांग के बतावा लिए इतनी आओ। गरीबी। माई हम व्यवस्था करके रखे रहे देव देव, लेकिन हम बीमार हो गए, टाइफाइड चिकनगुनिया हो गया रहा। अरे बड़ी बहुत, माई। बहुत पैसा तो आराम लगा। भा बेटवा? आराम माई, नहीं, 20-25 खसिया आवत है तोरे। खापी अब आराम हम चला आई, हम ना ठिकात रहा, हम के घरे चला फिर हम ठिकाई जाए। और हम सब बड़ा बड़ा खराब खराब माई देखत रहे। हमारे इधर लगत लगा लड़के हमारे को रोवत हैं। अच्छा, तब ये देखा बेटवा के, लेकिन आज उनका चेहरा जितना खराब हो चुका बा, दवाई ना कराई सकत है बेटवा, का माई बताई? वही बीमारी में हम बस हो गए। बड़ा अरे माई रे। बड़ा खांसी आवत भैया तोहरे भी है। का बताई, इतना सिरप पिए, इतना सिरप पिए, कम से कम 7-8 हजार दवाई करी जाए माई। 17,000 का? नहीं, 7-8 हजार के। ठीक, आज माई बा। ये तोसे हम कहे भैया पैसा कुछ भेज दे। हाँ, माई। खांसी बहुत जोर आवत बेटवा। माई बताओ, हम जा भैया, जैसे पानी ले आवा पापा के अपने। रुका रहा, माई अपने भेजू, पहले बतावा, कब गए, कितना दिन भव नहीं गए? उनके गए एक हफ्ता हो गया। का सोचे है माई नैहरा वाले? अब का सोचे ना सोचे भैया, अब का करी है, जेकर नैहर थोड़ा खियाव लायक बा, तो अपन चली गई खाए पिए है। बेटवा कहीं तो गबन बड़ी बेइज्जती होए, हलकई होए अब कुछ। बेटवा बेइज्जती हो, चाहे हलकई हो, चाहे कुछ होए, अब जौन बताओ भगवान करावे, आखिर माई कमाई, अरे कान बताए, मनई शरीर देख समझ जात माई। ये तो बात सही है, चार दिन उपवास मनई कइ लेने, ओकर मुँह लटक जात है, चेहरा बेकार हो जात है, मनई समझ में आए कुछ मतलब बा। जे खुशी में रहत है, खुशी चहकत रहत है, जे दुखे में जात है, ओके ना का मनई गुमसुम रहे, का जे छोड़ के होई त का वो टेम्पर न होए, टेम्पर होए। अरे टेंशन ना है, ये हम माई सोचे रहे पैसा तो हम भेज दे, लेकिन बीमारी वजह से ना भेज पाए। अच्छा, और ठीक है बेटवा, अब तू आई और ऊपर से पैसवा मालिकवा कहत रहे दे, हमारे एडवांस काट ले, लेकिन ना माने। जा बेटवा, तू हमें लगे आई गया ना, तब हमार भूख पियास बंद हो गया। ये नहीं कि थोड़ा खाना ना खियाई दे दे माई घबरा मत। समझो के? कुछ पैसा लिया है। हाँ, 4-6 हजार रुपये व्यवस्था के का ही। अब 4-6 महीने चलबे करे। हाँ, बेटवा चले है। हाँ, कवन हमार सबके कौन नफा पत्ती बाटे? कुछ नहीं। कुछ साटे बा जीवन। हाँ, न सड़क तरे मिले, न कम नून रोटी के नून रोटी भगवान दे रही है। बेटवा हमार चेहरा देख ले, हमें ऐसे लागत हमार बेटवा। बताओ, इतना छोटा लड़किया भूख बर्दाश्त कैसे भूख बर्दाश्त हमारे संगे टिका है ना। अब नाई गया ना पैना नहीं अब माई बताओ, तहूँ ये अवस्था मनई का त लायक लड़किया रहे, माई बाप खियाओ पहिराओ। देख, हम तोके नाई तो हम कह पाए। लायक तो हइये बेटवा, बाकी भगवान नाई लायक है ना। अब का बताई, माई हम बीमार न हो, इतना हम पैसा मजे कमाते हैं, अच्छा, भेजे जाए हो। बेटवा, अब जाए, जब तू हमें लगे आई गया ना, अब हमार कुल दुख दूर होई बाटे है। अब तू ले जाए बेटवा के, ये खिया पिया दे। माई, हम आज मछली शहर जाबे ने, हम जितना चीज बा, दाल, चना, हाँ। सब्जी, कुल हम चीज ले आउब। सब्जी में खाए चाउर ले लीहे भैया, गेहूँ ले लीहे, ये कुल ले आवा, तो माई, तोर दवाई चुक गो है ने? दवाई खाइए चुका बेटवा। माई, दवाई तुम्हें बंद नाहीं करे चाहत रहा। का करी बेटवा, जब खाए के ना मिले तो दवाइये खा के जिए पड़ी ना। का बताई, मैं बहुत बहुत में टेंशन होत बा। हाँ, सपना इतना खराब खराब देखे न, इतना लड़की रोवत रहा, तू जना बेहोश पड़ी रहो, उसे समझ के वो कुछ कह रहा। हमार जीव घबरात रहा, हम छुट्टी लेके आए, छुट्टी ना देत रहा मलिकवा, कहत बा 10 दिन बितारा बढ़ा दिया, दीपावली आओ, दीपावली में जाए, 4 दिन छुट्टी बोनस पहुँच दिए भाई। तो हम बताए, हमार रान परोसा बंद कर दिए थे हैं। ये जान जान के इनका पतो चली गई, नैहर खाई नू है, उपास बटई है, इनके खाए के ना है, तो हमार रान परोसा ना होते हमें लगी है ये कि तो जात तो मंगिहन हम। ये तो बा भाई, मुझे तो पूरा हम एक नाते भैया हो, केहू के लगे जाइत ना, पानी, नमक खाए के पानी पी लेइत हम, और ना कोई से पिया देइत है। जब बुरा वक्त मनई का आवत है, ये कुल होत पड़ोसी साथ ना देते हैं। अच्छा ठीक बा भैया, हम जाए तो हम पानी ले आई, दू घूंट पी ले। अरे माई, तू बैठी रहा, पानी के नाम लेत हो, हमें टेंशन होत बा, हम सोचत है 4 दिन बताओ, इतना दिन भूखी होई, हम ना खियाए पाए बेटवा के, का बताई माई, तू कैसे बर्दाश्त की होबू? अब पति और मांग मांग के हो तो हम आज कुल दे दे। अच्छा, जा बेटवा, हमरो उतनी बुद्धि ना है, काम किए सब कुछ कह दे, भैया, हमरे घरा कुछ पैसा दे दे, 1000-2000 कमो चल रहा है। ऐसा टेंशन जिन ला बेटवा, तू आई गया ना, अब आई गया तो अब मिले सजो गोटिए ना हमके। अब ओका का करी, उ गई, अब जाए दे, अब जाए आई। 2-4 दिन भाई रह जाए दे, अब तो पता चली जाए कि आई है ना, 2-4 दिन रह ले तो फिर खुदे चली आई हैं। अब खाए के ले जा, हमरे बेटवा के रख के ना, हाँ। हमरे नाते के रख के ले जा, दुकान में कुछ खिया पिया दे। मैं बेटवा। इनके कही है तो एकदम आज बड़ा, होश हो एकदम जाए। झुराई गया मैं बेटवा। जब खाता नहीं, झुरा न जाई, हम पानी पी दिया था ना। अब पढ़े लिखे, अब कैसे पढ़े जात रहा भैया? नहीं, ना जाए देते हैं। का जाए, माने जब जब पेटे में डोला थे, चक्कर आवत है, हम के बेटा तू घर पेटे में चूहा कूदत बाटे, कैसे होए काम? अच्छा बेटवा, ऐसन करा, हम जाके पानी आना ही है। हाँ। लेट हो जाए तो चला आए, हाँ। चला, चला माई। हाँ। बेटवा, अब तो, अरे हमार बेटवा, बेटवा हमार कैसे जियत बाटे, अरे वही माई रे, बेटवा हमार बार बड़ा बड़ा भई गया, बेटवा कपड़े कटावे बाकी। अब बार भैया तो कटवाए देब ना, बाल कटवा दे, कपड़ा तो है नया लेवा दे, पहले तो चली कुछ नाश्ता पानी कराए दे। का खाओ बेटवा, का खाओ, तो का बनवाई? पूरी बनवाई, पनीर सब्जी, का बनवाई? पूरी। पूरी। कितना पूरी खा बेटवा? उहे पूरी सब्जी। पूरी सब्जी? अरे हमार बेटवा, पूरी सब्जी खाए। हम तो पूरी सब्जी खिया, मिठाई खिया, पहले चला तू नाश्ता तो कराए दे रे बेटवा। नाश्ता कर लेबा, तब अच्छे से अब भैया और क्यों कुछ कहत ना रहा, गाँव देश में अपने ही कुछ कहत ना रहा। नहीं। बतावा। चल बेटवा, चला, चल तो करा, खियाई दे। अब लियाई दे, खियाई दे, अब आवता है तो दे दे।